बताओ, केतना दिन हमें पैसवा दिए होइ गए, अबहिन तक हमार पैसा लौटइबे नहीं किहिन। यही मारे हम जल्दी केहू पैसा उधारी उधारी नहीं देत। कहाँ गए पतोहिया? तनी ओका बोलाई तो। दुलहिनिया, ए दुलहिनिया। दू दू पतोह हईन हमरे, बोलाए से कौनो जल्दी जवाबो नहीं देतिन। का रे दुलहिनिया, कनवा तै बहिर ओहिर है का? कब से बोलावत है, कौनो जवाब नहीं देत बा। बलायु है का अम्मा? नाही तो, के तुम्हें बोलाइस है? हमें लगा अम्मा, दू तीन बार तू बोलायु है, यही मारे दौड़त दौड़त आए हैं। जब तै सुने है कि हम दू तीन बार बोलावत हई, तो काहे न आए? हमें लगा ने अम्मा, कहीं हमार कनवा नाय न बाजत बा, यही मारे नाय आए हैं। कहो, काहे बोलायु है? तनी दुलहिन बनवारी के घरा चली जा तो, ओकर मेहररुआ कहिया न हमसे 5000 रुपया लिए रही, अबहिन तक दिए नाय बा। के अम्मा, तुसे जीजी पैसा लिए रहीन है? कहिया लिए रहीन है? अरे, करवा चौथ के पहिले हमसे 5000 रुपया लिए रही, कह रही हमें 5000 रुपया दे दे, दिवाली होइ जाई, ओकरे बाद तोहार 5000 रुपया तुम्हें लौटाई देब। करवा चौथ होइ गए, दिवालियो होइ गए, देखो हन पैसा देवे के नमो नहीं लेत बा। तनी दुलहिन जाए के पैसा मांग के लेके आओ तो। ए अम्मा, तनी ई बताओ, उधारी पैसा के दिए रहा है? अरे, हम ही तो दिए रहे ओका। जब पैसवा तू दिए है, तू मांगे ना जा सकत है। देख दुलहिनिया, ज्यादा हमसे कबोधन ना छाट, जितना कहत है उतने किया कर। अब हम जाइब ना तो हमसे होइ जाई झगड़ा। और हम सबेरे सबेरे केहू से झगड़ा झमेला ना करे चाहित, यही मारे तोका भेजत है। जा पैसवा पहिले मांग के लेके आओ, और अगर ना देई, कुछ आना कानी करी ना तो कह दिए हमार सास पठे हैं, जौन 5000 रुपयवा करवा चौथ के पहिले दिए रहे हुए, हमार पैसा हमें दे देव। अबहिने जाए के पड़ी अम्मा? अब ना जैबू तब कब जैबू? अगले साल जैबू? जा यही लगे चली जा, और हमार 5000 रुपयवा मांग के लेके आओ। उधारी पैसवा सब केहू लेवे जानत है, लेकिन देवे बहुत कमे मनई जानत हिन। एक बार उ मांगिन तन पैसवा हम निकाल के दे दिए, जब उन्हें लौटावे के पड़ा तो हम 10 दाईं जाके उनके दुआरी खाई, तब एक दाईं अपन पैसा पाई। जैसे एक बार के मांगे हम पैसा निकाल के दे दिए, वैसे उन्हों के चाही ना कि भाई उन्हों के पैसा के जरूरत होई, ला उनके पैसा लौटाई देई। लेकिन नहीं, सोचत होइहैं बुढ़िया अपन पैसा के जाने भुलाए जाए तो हम देवे से बच जाए। लेकिन बहिनी, हम भुलाए उलाए वाली ना है, अगर केहू चवन्नियो दिए रही थे, उहो हमरे याद रहत है। ई कौन आदत है अम्मा दीदी के? दाल भात हम बनाए दिए, सोचे रोटी सब्जी दीदी बनाए देइहैं, उहो छोड़ के भाग गईन। का घरा कमवा कुल छोटकिए पतोहिया से करवैबू, बड़की से कुछ नहीं करवैबू? अरे छोटकी दुलहिन, घरा कमवा काहे तू अकेले में करबू? दोनों जनी मिल के करबू। अरे बड़की के हम भेजे है पैसा मांगे। का कहियो अम्मा, पैसा मांगे? अरे अपने पतोह लोग से भीख मंगवैबू? अरे कौन कमी बा हमरे लोग के जौन पतोह के भेजे हो पैसा मांगे? आपन पैसवा लावे के भेजे ही, कौनो भीख मांगे के नहीं भेजे ही। एक जनी हमसे 5000 रुपया उधारी लिए रहीन, देवे के नमवे नहीं लेत रहीन तो बड़की के भेजे, जा पैसा लेके तै आओ। उधारी पैसवा केका दिए है अम्मा? बनवरिया बहू के। ओहो, जीजी के दिए है अम्मा, तब तो तू पायस रहू। नैहर में, नैहर में ननदी कमाल करेली, नैहर में, नैहर में ननदी कमाल करेली, नैहर में। ए पानी में आग लगावेली, बिना बादल के बारिश करावेली, ए सबके मिजाज गड़बड़ावेली नैहर में। नैहर में ननदी कमाल करेली नैहर में। कहो जीजी, खाना बनावत हयू? का हो ललका बहिनी, भले बाटियो? कैसे सबेरवे सबेरवे आज हमरे घरा चली आयु? आए हई तोरे लगा पैसा मांगे, हमरे बूढ़ा भेजे हैं। अबहिन बहिनी, हम केहू के उधारी उधारी ना दे पाइब, जाके अपने बूढ़ा से कह देव। तुमसे उधारी हम मांगे ना आई, जौन हमरे सास से पैसा तू लिए रहे, उहे पैसवा लेवे आई। कहे रहू दिवाली के बाद दे देब, दिवाली वाली कुल बीत गए, अबहिन तक पैसा देवे ना किहू। कहे रहे दिवाली के बाद देवे के, ई ना कहे रहे दिवाली के 10-15 दिन बादे दे देब। अरे दिवाली के अबहिन 10-15 दिन ना भए, आ तोरे बूढ़ा तुम्हें भेज दीन, जा पैसा मांग के लेके आओ। वही पैसवा बिना तोहरे चुलिया में अगिया नाय बरी का? अरे जीजी, तुसे पैसा का मांगे आई, तू तो झगड़ा करे लागी। हमरे सास के लगा जब पैसा मांगे आए रहे, तो कैसन मियाऊ मियाऊ करत रही। और जब हमार सास हमें पठन कि जा पैसा लेके आओ, तो हमसे झगड़ा करे पुतारू हो गई। झगड़ा नहीं करत है, कायदे के तुम्हें समझावत है कि जाके अपने सास से कह दू कि अबहिन हम पैसा ऐसा नहीं दे पाइब। तब का पैसा देबू जिज्जी? का जाए के अपने बूढ़ा से कहिब? जाए के अपने सास से कहि दिउ बहिनी, जब हमरे पैसा होइ जाई त हम खुदे लाके दे जाइब, तुम्हें मांगे के नाहीं पड़ी। उहे तो हम तुमसे पूछत हई, कब तोहरे पैसा होई, कब लाके दे जाइबू? हमार भैंसिया देखे हेउ, उ बच्चा देवे वाली बा। अरे जिज्जी, पैसवा से भैंसिया से का मतलब है? तुमसे आई पैसा मांगे, तू अपन भैंस के बच्चा देखावत हेउ। काहे नहीं मतलब है? भैंसिया जब बच्चा देई, उहे दूधवा बेच के न हम तोरे बूढ़ा के पैसा चुकाइब। पता नहीं कब तोहर भैंसिया बच्चा देई और दूधवा बेच के तू हमरे बूढ़ा के पैसा चुकइबू, तब तक हमरे बूढ़ा के अगोरे के पड़ी। आए हई तोहरे लगा, कम से कम कुछ पैसवा दे देतू, खाली हाथ तो ना जाए के पड़ते। तोहरे बूढ़ा अउतिन तबहिन एको पैसा ना देत, लेकिन जब तू इतना चिरौरी बिनती करत हो तो कहा 200 रुपया तुम्हें दे देई, लेके चली जाओ। का तुमसे हम भीख मांगे आए हई, जौन 200 रुपया हमें देवे कहत हऊ? तब ओसे ज्यादा हमरे पास पैसवा नाय बा, जाके अपने बूढ़ा से कह देउ। सोए उठ के आँख खुला नाय कि सबेरे सबेरे आए गइन पैसवा मांगे। अब जाओ यहाँ से, काव खड़ी खड़ी हमार मुँह ताकत हऊ, अबहिन देवे नाय पाइब। कहियो छोटकी के खनवा बनावे अइबे नाय करी। इतना दिन बियाहे क होइ गए, लेकिन अभी ठीक से खनवा नाय बनाए पावत। अब इहे तो खनवा बनाए बा, कौनो नमकवे धीम बा, कौनो हरदिये कम बा, कौनो मिर्चवे झोंक दिए बा। का रे बड़की, केस ते मुँहा लटकाए आहे? का बनवारी बहू तोका पैसवा नाय दीस का? नाही अम्मा, पैसवा देत रहिन है, हमही नाय लिहे। तै पैसवा नाय लिहे, काहे? तोका का करे हम भेजे रहे, पैसवे लावे खातिर न भेजे रहे हैं, और तै बिना पैसवा लिहे चली आए। 200 रुपया देत रहिन, लेबू 200 रुपया? कहबू त जाके 200 रुपया लेके चली आइब। 200 रुपया देत रही? अरे बनवरिया बहू के हम 5000 रुपया उधार दिए, कौने हिसाब से 200 रुपया तोका देत रही? कहत हई न बहिन, उनके पास पैसा नाय बा, उनके भैंसिया बच्चा दे वाली बा, जब भैंसिया बच्चा देई, उहे भैंसिया के दूधवा बेच के तब तोहर पैसा चुकइहें। पैसा मांगे काव गए कि जिज्जी हमसे झगड़ा करे लागिन। केतना गुर्राए के हमसे बोलत रहिन कि अबहिन पैसवा नाय देब, जाके अपने बूढ़ा से कह देउ, जब हमरे होई तब देब। आपन पैसवा मांगे के भेजे रहे, कौनो उधारी मांगे के नाय भेजे रहे, जौन इतना गुर्रात रही है। चल अब्बे देख कैसन ओका गुर्राई निकारी थे हम। अरे अम्मा, पहिले खनवा तो खाए लेव, खनवा छोड़ के जइबू? खनवा खाई बाद में, देखत है बिना हमरे गए कमवा बनबे नाय करी। ई हम सोचे कि अब्बे हम जाई पैसवा मांगे त हमसे होइ जाई झगड़ा, यही मारे न तोका भेजे रहे है। देखत है जब उ झगड़वे पे उतारू बा त झगड़वा हमें करे ही पड़ी। छोटकी, ए छोटकी, तनी यहाँ आओ त रे। का भय अम्मा, पैसवा मिल गए? कहाँ मिला? जात तो हई लावे। हम तो तुमसे अगवे कह रहे अम्मा कि जिज्जी पैसवा देवे वाली ना हईन। कैसे ना देइहें पैसवा? देइहें तो उनके माछी। पहिले चल तो हमरे सथवा। का करे हम चली, तू और दीदी जातिउ ना। अरे छोटकी दुलहिन तनी दुइ तीन मनई जाए से ना धाक रहत है। अब अकेल हम जाइब ना, जैसे बड़की दुलहिन मुँह लटका के चली आइन, वैसे हमहू मुँह लटका के चली आइब। यही मारे तहूँ से कहत है, तहूँ चल। ऊ देखो अम्मा, जिज्जी खाना बनावत हईन। का रे बड़की, हमरे लोग के सथवे सथवे छोटकी रही, कहाँ रह गए ऊ? जिज्जी के नमवा सुनते डर के मारे भाग गए होई। एकर आदत ना बहुत खराब है। देखो हमरे लोग के अकेलवे छोड़ दीस। का रे बनवारी बहू? गोड़ लागत है चाची। अरे चाची, तू का करे चली आई? तोहर पतोहिया तो आए रहीन है। पहिले ई बताओ, हमरे पतोहिया काव कहिउ है? का हम तोहरे पतोहिया कहे चाची? अरे ई तो हमार हाल चाल लेवे आए रहीन है। का रे, हम तोसे हाल चाल लेवे के भेजे रहे हैं कि पैसा मांगे के भेजे रहे हैं? अरे अम्मा, झूठ बोलत हैं जिज्जी, हम पैसवे मांगे आए रहे। उ कुल तो ठीक बा बनवारी बहू, लेकिन पैसवा का है? कैसन पैसा चाची? अरे करवा चौथ के पहिले जौन हमसे 5000 रुपयवा लिहे रहे, ओकर हम बतिया करत हई। अच्छा अच्छा, उ पैसवा चाची, तोहरे पतोहिया के पैसा देत रहे, उ लेवे ना किन, तो एमे हम का करी? का रे बड़की, ई तो कहत बा पैसवा देवे के कह रहे, लेवे ना किन, तो हम का करी? हमरे लोग के मुँहे पे कहत बा, कोनो आड़े उनते तो कहत नाय बा। अरे अम्मा, केतना देत रहिन, पहिले ई तो पूछो। 200 रुपया देत रहिन, 200 रुपया लेबू? का बनवारी बहू, तुहे हम 5000 रुपया दिए, तू हमरे पतोहिया के 200 रुपया भीख देवत रहिउ? अरे चाची, तो अबहीं जेतना हमरे लगा पैसवा बा, ओतने न देब। तू तो कहे रहिउ दिवाली के बादे तोहर पैसवा लौटाए देब। दिवाली तो पन्द्रहियन होइ गए, अबहीं तक तोहरे पैसवा ना भए, हमार लौटैबू ना का? बतिया तोहार सही है चाची, दिवाली के बाद देवे कह रही, ना कह रहे कि दिवाली के 10-15 दिन के बादे तुहे दे देब। तनी सबर करो, हमार भैंसिया बच्चवा देई, दूधवा बेच के तोहार सब पैसवा चुकाए देब। ये देख लेव अम्मा, जिज्जी लागिन कहानी सुनावे। तोहरे भैंसिया के भरोसे हम पैसा उधार दिहे रहे है कि जब तोहर भैंसिया बच्चा दे, दूधवा बेच के, तब तू हमार पैसा चुकैबू? बहिने, अब यही लागे हमार पैसा निकारो, जौन करवा चौथ के पहिले 5000 रुपया लिहे रहू। अकेल हम्मे खनवा बनावत देखिउ ना कि तू सास पतोह आके मिल के हम्मे दबाई लिउ। तू का जाना थी, अकेलवे घरा में हम आई, देखू जाके बोला के लेके आई। जाओ, जेकर मन कहे ओका बोला के लेके आयु तू। आपन पैसा मांगे आई, कौनो उधारी नाहीं मांगे आई। अम्मा, जल्दी चलो, जल्दी चलो। का होइ गए दुलहिन? हमरे रहत भरे में इतना तै काहे घबरान है? बतिया कुछ ऐसन है ने अम्मा कि ललका के सास आहिन। का करे के ऊ आहिन? अम्मा, हम तुम्हें बताए ना रहे, ललका के सास से 5000 रुपया लिए रहे, उहे मांगे आहिन। तोर आदत बहुत खराब है दुलहिनिया, गांव भर में सबसे तो उधारी मांगत चलबे, हम चुकावत चली। का करे के 5000 रुपया मांगे रहे हैं? अपने लिए सामान लेवे के रहा, तू से मांगे, तू देवे ना कि यही से उधारी मांगे के पड़ा। बहुत बढ़िया किहू, ऐसे सबके जाके उधारी मांगा करो, हम चुकावत चली। चलो देखी उनके सास का कहत हइन। काय अम्मा, जिज्जी कहीं बोलावे के बहाना भाग ओग नहीं गईन? भाग के जाई कहाँ? पैसवा लेवे आए है तो लेके जाई, देवे जानी थे तो लेवहू जानी थे। अबहीं जनती ना कि हम कितनी खाटा है, सिधवा संगे सिधवा है, टेढ़वा संगे टेढ़वा है। इहे देखो अम्मा, सास पतोह सबेरवे सबेरवे आके चाय चाय लगाए हैं। अरे मोरी माई रे माई, जिज्जी सास से बांस ओस लेके आए हैं। ई बुढ़िया अपना तो मार खइबे करी, हमहू को मार खिवाई। ना हम पैसवा दिए है, ना हम मरिया खाइब, हम तो भागत है। जे पैसवा दिए बा, यही मार खावा करें। अब कहो, का कहत है उ? ई बड़की पतोहिया कहाँ चली गए? छोटकी तो अगवे भाग गए, बड़कियो भाग गए। कब से आए के चाय, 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 चाय लगाए हैं। काव कहत है हमरे पतोहिया के? कहाँ काव कहत है तोरे पतोहिया के? तोरे पतोहिया से कहती तोर भैंसिया बच्चा दे वाली बा, पैसा के जरूरत पड़ी काहे हमसे ले जायु, लेकिन इनरी उनरी पहुँचाए दियु। ये देख लेव बहिनी, मुसीबत में केहू ना साथ देता है। पतोहिया देखिस कि हमार ससुइया मार खाई, अगवे छोड़ के हमें भाग गए।